पहले बूढ़ा कहे रही कि हर चीज हम दिए के, हर चीज तोहार कइ लेब, तू नैहरे ना जाओ, नैहरे ना जाओ। अबहीं तक हमें एक बूंद दाना पानी कुछ, एक कप चाय नाहीं मिला बा, कि एक कप चाय मिला हो। एक बूंद तेलो नाहीं बा कि लड़िका के मुड़ हमरे डार दी। ये बूढ़ा नहीं के कहे रही कि पहले कुल चीज हम देख लेब तोहार, लेकिन अब जब मौका आए तो केउ झांकत नाहीं कोठरी में, हमें यहीं लाइके करियाए दी, केउ नाहीं आवत। का करी, समझ में नाहीं आवत। यही नाते हमार अम्मा कहत, "बच्ची तू यहीं रहो, बच्ची तू यहीं रहो," लेकिन हम कहन, "बूढ़ा बुढ़ऊ के सबका बुरा लागी अम्मा यार, अब कुछ होई जाए।" तो वो आज हमार लड़िका 3 दिन का होई, लेकिन हमरे खाए पिए के कौनो व्यवस्था नाहीं बा घर में। बहिनी हो, तुहें कुछ चाह पानी मिला? कहे रहन दखिनहा से कि बहिनी ओका टाइम से चाय और मसाला उसाला दे दिहु। दिही कि नाहीं, हम तो चली गएन खेते। जरे जा इतना काम एहसाइत भय बा कि जौने कोनो जवाब नाहीं बा। वहर गन्ना छोल जात बा, वहर गोहूँ पानी लाग बा, वहर बनरी चिल्लात बाटिन कि गइया कुछ न खाइस। नाहीं अम्मा, अबहीं न दाना न पानी, एक कुल चाय तक नाहीं पाए बाटी, और तो कौनो बतिये नाहीं। अब हमरे लग तक अबहीं तक नाहीं आए, क्योंकि हमरे लड़के के मुड़े पे एक बूंद तेल नाहीं परा बा, एक तेल हमरे बच्चा का अबहीं नाहीं लागा। ऐसे सोवत हइन। जाओ बहिनी, काव कही हम, समझ में नाहीं आवत बा। कहे रहन बहिनी हो, जेठान हो, थोड़ा देवरान हुए, लेकिन अब ये हुआ देवराना जाना का बनहु का जनी काव घर में ही उल्टती बाटी। अब हम्मे मान लिया कमवा बा घर बहरवा, ओने कवन ही चूल्हवे तक तो बा। 2 मिनट बादे कुल करती हरियन के कमवा, इन्हें नाहीं पता बा, रही मेहरारू बा, टाइम से ओका दाना पानी दे दी। लड़के के मुड़े तनिका तेल धई दी, एक लगाई मालिश कई दी, थमाई दोपहरे बुको को लाई नाती के अपने। कवन एस गलती कई दिहन अम्मा, हमरे ऊपर दखिनहा दखिनहा मार किहे बाटिउ। हमरे काम नाई बा, हम खाली बाटी? अच्छा, तो पीछे पीछे से आई के छुपे छुपे बात सथियो का? चुप्पे चुप्पे बात नाई बा अम्मा। दखिनहा दखिनहा इतना देर से किहे बाटू, हमहू सुनन देखी का अम्मा दखिनहा का इतनी गुनाह कई दिही कि अभी चाय पानी नाई दिही। अरे हमरो सौ काम रहा, सवेरे से लड़के स्कूल गइन ओन्हे दिहन, मर्दे गइन ऑफिस ओन्हे दिहन टिफिन और नाश्ता सब कई के गइन। हूँ तो सवेरे से तब खाली हो तब तो इनके लगा तक आई। केतना हम अकेले झेल दे दी। एक ठो बच्ची है, एक तिरिन नाई तुरती के कौनो चीज कह दो ना तो कुछ जिम्मेदारी बनत है। आई खाली थोड़ी कमाई, खाली नियग लिए वे। और रही बात ये अम्मा, तो इतना काम हमहू अकेले नाई पाइबी, ना जानो हमहू मनई होई। हम कोनो राक्षस नाई हो कि दिन रात कम में पेरी रही थे, तौने पे के मुँह सोच नाई रहा। हम देखी तो छोटके कौन खुश रहती है हमसे। उन्हें कुल चीज बुराई, हम पीछे जात रहने रेन से देखे न बच्चे रोवत रही अपने बड़ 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 कानी का बाप लेके ये रही। का सुनेन नाई है हम सुनेन है। कम चाहिए पनिया दे दी। के का करती है बेन के ना आए तोहरियन के कमवा के करत। क्यों रहा करे हो? अपना तो खेते चली गए रही हो। कोहो बहिनी का होई गे, कौन इतना बड़ा ते ऊपर विपत्ति पड़ी गए बा, अकेले अकेले बरबरा रहे हो? कुछ नाई अम्मा, कोनो विपत्ति नाई पड़ी गए बा। हमरे कौन, हमार कौन के सुनत बा, कौन के सुनत रहा, लेकिन इहे दिना अम्मा सबके याद रहत है, इहे सुखा दुखा, इहे दिना ससुरारी के इहे दिना सबसे बड़ा दुख दियत है। तो बदियम जो केहू कहत है कि हमें कटी अंगुरी पर तू आई जाओ, में तो नाई आवक मना कहत, कौने नाते आवत बताई दियो। अब हमें यानी 8-9 बज गए, हमरे मुँह पे तर पानी आई गए, हमरे काव दूध होई, काव हमार लड़के पी। हमरे सास बा, हमरे नंदी बा, हमरे जेठानी बा, के परिवारवा नाई बा, लेकिन हाँ, एक बुनवा करती सब तरसाई देत बा। तो ई चीज हमरे भुलाई, हमरे कब्बो नहीं भुलाई। नहीं भुलाई बहिनी, तो गठरी बांध के धई लिहू और जब मन कही तब खोलियो। और का हो, देवराना जेठाना में है बा, वह तोहरे ढसके, तू उनके ढसके बाटू। देखो अम्मा, हमसे जितना हो सकत है उतना करी था। और हमरे लड़के बाबा है रहा कि हमार कितना कही दिए रहा। उनकी दैया तो हम कुलुआ से सुने के पड़त बा। आ हमरो घरे नकचान बा, तीज हमरे हो भय बा। हमहू जाए बा नैहरे, हम ई बैठ के नाय रह पाए अम्मा, हमहू जाए के बा। कोहो बहिनी, घरा सोरी परा बाय, आ तुहे भतीजे करे तोरे और दुई बहिनी ही, उनहू चली आई हैं, का जगाए दे हैं, कौन जरूरी बा तुही पहुँची जाओ। जब तोरे घरा अभी फुर्सत नाई बा हो, देखो तू नहीं रो जाए के तैयारी बाटियो। और का, हम जाब काहे नहीं? हम काहे नहीं जाब? हमार भाई मन बा, हम जाब। हम एस थोरो हो देवरान जेठान के लड़के अब का करती, हम रुक जाई, हम जाब नहीं करी। हम हो जाई 2 साल से अंगूठी बनाई धरे रही। पहले मैं से कि कुल नंदिन के दियब, कुल नंदिन के दियब। इतना दिन पर हमरे भतीज भय बा, हम जाब। वह हमरे केतना कामे आए रही, एका नाई भरल रही क्यों? वो केतना किहे हैं हमार, वही तो करब। हम भुलाई गए बाटी आपन दिना, उनके जौन कुल याद रही और कुल खोली हैं, तो हमहू नहीं भुलानी बाटी। बहिनी हो, बिहान छठी बा, छवो दिना तू नाई रुकती हऊ, आ एक दाई तेल बुकवा है लड़के के तू नाई करती बाटी। वहो का सोची, बताओ, तनिको भर अपने लिए कुछ तो बनाई लियो, घर परिवार मतलब का होत है, देवराना जेठाना केहू भाव लइका बच्चा भाई अपना काम आई है तो कहिया के काम आई? हाँ, हमरहू तीन देवरा जेठानी रहन, हमरे लोग तो कबो ऐसा नहीं रहन, हो दे तू नैहरे जाब, कौन इतना जरूरी बा? ए अम्मा, अपना देखो, आपके बिटिया देखे का नेंग ने छुलिया, हमार कौन काम बा? अब हम नाई रुक पाई, हमरहू भतीज भाई बा। आज 3 दिन होई गए, हम बिहान नहीं तो परहूँ मेरी जाब, हम नाई रुक पाई। हमार भाई का बाई ले, हम चली जाब, हम नाई कहत बाटी, हम पठाई दे, लेकिन हम जाब, हम रुकब नाई। यस थोड़ो होत है कि अब नैहर हमरे भतीज भाई बा, हम यहाँ का छोड़, उ पकड़ के बैठी रही, वहाँ का हम छोड़ दी, हम ऐसे तो नहीं छोड़ पाए। हमार भाई भौजैया हर हमरे सुख दुख पर खड़ा है, ये हमरे तना खड़ी रही, हम नहीं याद बा का? इनके भाई यहाँ पर रहा, तुरंत ये चली गए रही, कहन 10 दिना हमार पार कर दो, 10 दिना पार कर दो, तो 10 दिन तब नहीं पार किए रही। आज हम वो दिना भुलाए ना बाटे ये अम्मा। बहिनी याद कइके धरे रह जाओ, धरे रह जाओ। ये हुए हम जेतना सपरा रहा तोहरे में किए रहन, जेतना सपरी वही में करब, लेकिन हमरे सौ काम बा, खेती बाड़ी का आग लगाई दी, आग लगाई दी, दुई दाना नाई आई तो काव खाई जाई घरा, ओहू केहू खबर बा, खरीद के मोल ना खाई जाई। ठीक बा बहिनी, अपने मन का है तो छठिया भर रोकी जा, ओकरे बदिया चली जाए, हमें कोनो फर्क नहीं, करब काव काम, भाई केहू कब रोक पाई, ना तुहा रोक पाई, ना उन्हें रोक पाए। आज तू उनका कहा हुआ तो और कहाँ है, बस आज दिन मिले बस सब जनी का यही में। का बे भौजी, तोरे लोगन का इतना गमच किहे बाटे? का हम नाइकन का कहती हो, बच्ची कह देती, बच्ची कह देती, का चेक कुल जिम्मेदारी बा का? आहे का लगावे कि चली तोरे लोगन के नाम कहानी भई बाटे कि चली सैतन ना मजना, करना, करना, खाना बनाना, सब काम हमारे, तोरे लोगन का करबू? काजल लगाई, अपन हम चली जाए, बैठ के हम नाई करब। वो देख। बच्ची नेछू तुहैं मिला एक बात, तू नहीं के करबू के? हमरे भतीज बाबा तो का हमें रहब देवरानी के लड़का देखब, हम अपन नहीं देखब भतीजवा। जैसे तोहार नैहरवा, वैसे हम नैहरवा हुआ। देखो दखिनहा, तू ढेर बोलती बाटिउ, आई ठीक नाई बा। ई घर परिवार हमें नाई लात बा कि दुइयो चार साल ई घर हमार चल जाए। यह लक्षणे हमें तो बहुत दुख भय बा, यह लक्षणे हमार घर नाई चल गई। ठीक है, कजरा लगाई दी, रस रिवाज कइ के दुइ चार ठो बहिनी गाजन गाना बजा कइ दिए। जब कौनो विधि सुबह सहित नती एक हमरे, ओकरे बदिया चली जाओ, तू नैहरे चली जाओ, ससुरे चली जा, हम नीक बेकार जौन होए पाई, तौन हम बनाई देब, खवाई देब। बहिनी, केहू जनी ना करत जाओ, लेकिन कला कर, कचे कर, मना करा, यह समझा वही तन्ने नैहरवा हम पठाई दिए, तो हम रखबे न करी। हम यह सोचन कि देवरानी बा, जेठानी बा, नंदी बा, सासु बा, इनके नैहरे वाले काव कहिहैं कि कुल पठाई दीन, पठाई दीन। यही लोक लाज के नाते हम रोके नहीं, रोकबे न करी हम। तो का अम्मा हमरे भरोसे रोके रहू? हम कुल कह दी का? वही जितना करिहैं भाई उतने होई। हम अपन दिन भूली नाई गए बाटी। हमरे कैसे चटकना मार के चली गए रही अपने बियाह करे, वही चटकना मार रहू लाग बा। उनका दिना दिना हुआ, हमार दिना दिना नहीं रहा। हाँ? हमरो धोखा दे के तो टपर टपर तैयार हुई, दिन रात शॉपिंग की, शॉपिंग के बाद ओकरे बाद चली नैहरे, भाई तिलक बा, भाई बियाह बा, नाचत गावत मचकत निकल ली। हम तनिको भर सोचे नहीं कि हमार जेठनिया के लड़का बा, हम एक दिन पहले जाती है, 10 दिन पहले निकल ली है। तो हमार दिना हमें नाई भुलान बा, तो वनहु अपन दिना अपन याद किया रही है, कोनो बात नहीं, जो हमारे कामे नाई है, मन के कामे नाई है। ठीक बा दीदी, ठीक बा, कोनो बात नाई बा, ना कामे आयु, कोनो बात नाई, कही है हमरो नहीं चाहे 10 दिन के निभाई थी, ओकरे बाद हम खुदे कइली। का करी, अगर ऑपरेशन ना भय हो तो हम खुदे नाई बैठे, आप पहले नहीं हम चली जाए नैहरे, अपन भाई बलाई के हम नैहरे चली जाए कि जब हमरे ससुर में केहू है ना बा, हमरे केहू बा। लेकिन बाद में जिंदगी में हमसे कुछ उम्मीद ना किहू कि हमहू कहूँ खड़ी हुआ, इहो उम्मीद ना जिंदगी में। अरे छोटका, हमें तुमसे कहियो उम्मीद नहीं रहा, कबो उम्मीद हइयो नहीं बा। हम तो तबे तुम्हें देख लिए रहन, जान लिए रहन, तब से तुसे हम जान, खुशी मुँहे तुसे एक गिलास पानी नहीं मांगे है कि ताक से हम तुसे पानी मांगे है। तू का जानती, हम भुलान नहीं बाटी, हम खुदे। सुनो बहिनी, कर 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 ना कर, हम तो सौरही मेहरारू हैं, और तू तनिको भर तोहरे अकिल बुद्धि बा, बड़ी बड़कवा के मार करती हो। बैठ, दू ठो सोहर गा जा, आज काजर वाजर लाग जा बहिनी, ओकरे बाद जाओ लड़ो झगड़ो। हम तो आज नाचब और कंगन लिए, आज बिना कंगन लिए हम नाई छोड़ब। ठीक बा बहिनी, चला चार ठो गाय लीन जा, जैसे चीज बा, आज छठी हमरे पति के। बहरे से पिया आवे हंसत खेलत आवे, हंसत खेलत आवे हो, धन आवत बाटी बहिनी हमारी अदर बैठाई हो, बनी आवत बाटी बहिनी हमारी अदर बैठाई हो। अदर बैठायु गरभ जिनी बुअलिउ निहुरी पैया लागिउ हो, धन आवत बाटी बहिनी हमारी अदर बैठावई हो। आवे के नंदी तू आयु चौखट जिना नाघिउ, चौखट जिना नाघिउ हो। नंदी दुआरी पे, नंदी दुआरी पे, डारी देव उलटा पे, माड़वा लवटी घरा जाव अपनी। नंदी डारी देव उलटा बेवाड़ा लवटी घरा जाव अपनी। भौजी तानी एक सोरावा रखवा तू लवटी घरा जाब अपनी। भौजी तानी सोटा रखवा तू लवटी घरा जाब अपनी। भेलिया महंगा भये, सोठिया महंगा भये हो, ननदी पड़ी गए। अरे ननदी बटिया में परे हर साल लवटी घर जाव अपनी। ननदी बटिया में परे हर ताल लवटी घर जाव अपनी। भौजी बूंद एक पनिया पियावती लवटी घर जाब अपनी। भौजी तनी एक पनिया पियावती लवटी घर जाब अपनी। उ बहन तो टूट गईले, घइला तो फूट गईले हो, नंदी कुआं तो गईले सुखाई लवटी घर जाब अपनी। नंदी कुआं तो गईले सुखाई लवटी घर जाव अपनी। भौजी कहाँ बाटे बिरना हमारी भियटी घरा जाब अपनी। भौजी कहाँ बाटे बिरना हमार भियटी घरा जाब अपनी। ननदी बिरना के आउजी भतीजवा भियटी घरा जाव अपनी। ननदी बिरना के आउजी भतीजवा भियटी घरा जाव अपनी। कंगनवा दे दो ननदी लाल की बधाई, कंगनवा दे दो ललन भौजी लाल की बधाई, कंगनवा मांगी ननदी भौजी लाल की बधाई। हरवा दे दो भौजी, कंगनवा दे दो भौजी, हरवा दे दो भौजी, कंगनवा दे दो भौजी। भतीजवा भइल बा कंगनवा दे दो भौजी, भतीजवा भइल बा कंगनवा दे दो भौजी। नमस्कार भैया बाबू, आप लोग बहुत बहुत धन्यवाद, अपन प्यार दुलार बनाए हो, ऐसे अपन आशीर्वाद दिहो, हमरे चैनल के ज़्यादा से ज़्यादा लाइक किहो, शेयर हो, सब्सक्राइब किहो। नमस्कार।